देखो सासू अम्मा, अब हम पूरा खाना माता जी के प्रसाद बनाई के एकदम रेडी कइ दिहे हन। पूड़ी बनाए हन, खीर बनाए हन, छोला बनाए हन, पूरा हमार प्रसाद माता जी के भोग लगावे खातिर सासू अम्मा तैयार होइ गए है। तो यहीं बैठी बैठी हमें कुल बतायो, अब हम कुल बनाई धई दिहन है। तुही तो बच्चा नीक हो, तुही खाली नीक हो। उन्हने तो एकदम दूनो मिली मोटकी दखिनैया एकदम लुलुक लई आई एकदम। न कौनो चीज का बनावे के भसवट, न पहिरे खाए के भसवट, कौनो चीज के भसवट नाई ही। के जाने का उनका महतारी सिखाए पढ़ाए के भेजे रही है। जानत है सासू अम्मा, भिनहवा जुनिया बड़की जिज्जी से कहन है कि चलतिउ जिज्जी, तनिका खानवा में बनवावे में मदद करवाए दियतिउ। अबे हमें करीना वरीना खियावे क है, आज नवमी हुए। तब जिज्जी कहत ही ना सासू अम्मा कि ई कुल हमरे बस का नाई है। तब का सासू अम्मा उन्हें खाली खाए के बस का है? आय सासू अम्मा, तू तो सासू अम्मा हमही के खाली कुल चीज बनावे के अरहुआई दियलू। बड़की जिज्जी के दखिनाहा के कुछ कहबे नहीं करतिउ। का वही लोग तहार पतोह नहीं हुए का सासू अम्मा? कुल धना जजतिया हमही के लिख देबू का? आय? देख लियो भैया, बहिनी, बाबू, देख लियो, ये हमारे छोटकी पतोहिया के दिमाग में कैसन कैसन बात चलत है। ऐसन बात चलत है कि हमहू सुन के परेशान होइ जाइत है। अच्छा, एक बात बताओ भैया, अच्छा, माता जी का पूजा है, पाठ है, तो बनाई दिया है, कहूँ छोट होइ जाई है, छोट हुआबे करे घर के, बड़ी बड़कवा पतोह तनका नाई करत ही, और नाई ओकर मन लागत है करे में, तो कौनो दिक्कत है न, हम इनसे अनके कुल कमवा बताई थे, करवाई देई थे, तब्बो ये हम हरदम लड़िया चेरात ही। बताओ, ऐसन करे के चाही? ऐसे दुनिया में कहूँ पतोह है? हम तो चाहित है ना कि हमार घर तीनों पतोहियन से अच्छे से बना रहे, लेकिन का बताई भैया, हमार तीनों पतोहिया तीनों मियर ही, एक मियर का एक दिमाग का, एक कौनो चलते नाई ही। अपने दिमागवा से नाई चलत ही, तो कम से कम हमरे दिमागवा से चले, हमरे बताए के अनुसार चले, तब्बो घरा फूटे ना। लेकिन लागत है ना, लागत है कि बाँट बखरा होइ जाई, बाँट बखरा होइ के रही। तीनों जनी के मन में कुछ ना कुछ छक्के पंजे चलत रहत है। वनसे कहो तो वही नाई सुनती हैं, वनसे कहो तो वही नाई सुनती हैं। अबहिन तो हमरो तनिका जांगर हाथ पाँव चलत है, अब तनी बुढ़ाए जावे, यही लोग के सहारा ही रहा, तो यहू लोग हम हरदम हरदम परेशान करे रहत ही, हरदम तीनों जनी झगड़े लड़ाई करत ही। हाँ। का हमसे परेशान हो जात हो सासू अम्मा? हम ही कुल काम करी थे, बनाई थे, खियाई थे, तोहर तिहाई अंग करी थे, और हम ही कुल काम घर में के समेटे रही थे। हम ही सोची थे कि घर में सब एक मियर के रहे, बाँट बखरा ना हुए। लेकिन सासू अम्मा, बड़की जिज्जी के आदत नाई सही है, तब का बनाई? वनही के पक्ष लइके चलत ही, वनही के पक्ष लइके चलत ही सासू अम्मा, तब तू जाओ वनही में लइके रहो, हमरे लगे ना रहो। हाँ, हम नाई रहे क तोहरे में, हमार अलगाई दियो, हम सबसे नीक रही। अपन बनाई दुई कौर खाब, कम से कम अपने जो के झमेला तो नाई रही। हाँ, तू ही अपने बड़की पतोह का हरदम पक्ष लइके चलत हो सासू अम्मा, तोहार हम कुल ये जानी थे, तोहरे बारे में हमें कुल ये पता है। जानियो, हमें समझावे के बतावे के कौनो जरूरत नाई है। हाँ, वो खाना बनावे के नाते रोज लड़ाई झगड़ा बड़की जिज्जी करत ही, हम गरियावे नहीं बोले नी, लेकिन कौनो जबान तू नाई बोलेलू सासू अम्मा, कौनो जबान नाई बोलेलू, तो उन्हें कोनो एक पक्षदारी करेलू, हमें तो हरदम नीचे देखाए रहत हो ना सासू अम्मा। हाँ। हाय रे पूड़ी, हाय रे खीर, तनिका भर मिल जात खाए का तो एकदम मजा आइ जात। इतना खुशबू, इतना खुशबू, वाह रे ललकी, इतना बढ़िया बढ़िया सब्जी बनाई है, हाय रे बाप, मुँह में पानी आवत है। अरे मना कहा थे जाई तनी चाट ले, जाई त यहीं बैठब आ यही लोग से बतुआब आ तनिका तनिका अंगुरिया से बोर के चाटा करब, कहूँ जानी पइहे यही लोग हैं। आज तो गइल हमार बड़की पतोहिया। बैठो बच्चा, बैठो, माता जी के भोग वोग लगवाओ, तोहरे इंतजारी हुअत रहा। छोटका कहती रही कि बड़की जिज्जी नाई आई अबहीं। अइहे काहे नाई गदहिया, गदहिया हुरिहे काहे नाई, अब ढेड़वा में आग लाग हुई ना, अगियानी हुई है, तब चली, चली दर ललकी बनाए हुई, चली एक थरिया दही का वंची, खाली करे दही जंगरा में आग लाग रहा था, खाए दही नाई लागत अगिया, हाँ, गदहिया के। सासू अम्मा, भला तहार बड़की पतोहिया कहाँ चूके वाली ही? सासू अम्मा, आई गई तहार पतोहिया, लाओ जल्दी से निकाल दे खाना पानी और ले चलो माता जी के भोग लगाओ। हाँ सासू अम्मा, बड़ा कस के भूख लाग है, पेटवा एकदम नोचत है। हाँ सासू अम्मा, जल्दी से भोग पानी लगाई के और खाई लिया जा खाना पानी। हो देखो सासू अम्मा, खिरिया बड़की जिज्जी जुठार दिही। आही।